वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। हे गणेश भगवान, हे गणपति महाराज, हे शिव के लाला, गौरी के दुलारा, सबकी रक्षा करना, हमारी रक्षा करना प्रभु। ललका, दखिनहा, चमेली बहिनी, सबका कहे रहन कि बहिनी हो, टाइम से आई जात जायु, तनिका भाव भजन कुछ कइ लीन जाई, भजन कीर्तन, और तनिका सब जनी आरती वारती सब साथे मिलके कइ लेई। भगवान के भक्ति भाव करे के चाही, लेकिन अबहीं तक केउ जनी देखाए नाहीं परी। जीजी, हम आई गएन, का करी, हमरे घर दो ठो मेहमान आई गए, न चाय पानी दे लागे, नहीं तनिका देर होइ गया। कौनो बात नहीं बहिनी, बैठो, बैठो, बैठो। बोलो गणेश भगवान की जय, गणपति बप्पा मोरया। बोलो हे भगवान, सबका रक्षा किहो, ओकरे साथे साथे हमरो रक्षा किहो प्रभु। का बहिनी, तू इतना देर लगाए दियो दखिनहा, कब से हम अगोरत रहन कि आओ। चलो अच्छा बैठो, बैठो बहिनी, सब जनी तनिका दो चार भजन गाए लीत जाओ। ललका कहाँ रह गई, अभी तक नाहीं देखाई पड़ी, न चमेली बहिनी आई। अरे जीजी, हम आई गएन, का करी, तनिका देर होइ गएन जीजी, माफ कियो गणेश भगवान। अच्छा बैठो, अब दो चार ठो भजन भाव गाओ। कमल फूलों से निकले गणेश लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना, ब्रह्मा जी ले आए सोने का पालना, ब्रह्मा जी ले आए सोने का पालना, ब्रह्माणी झुलावें तुम झूलो लालना, ब्रह्माणी झुलावें तुम झूलो लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना। रामा जी ले आए सोने का पालना, रामा जी ले आए सोने का पालना, सीता मैया झुलावें तुम झूलो लालना, सीता मैया झुलावें तुम झूलो लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना। शंकर जी ले आए सोने का पालना, शंकर जी ले आए सोने का पालना, गौरा मैया झुलावें तुम झूलो लालना, गौरा मैया झुलावें तुम झूलो लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना, कमल फूलों से निकले गणेश लालना। बोलो गजानन महाराज की जय। शिव के लाला से विनती मेरी, शिव के लाला से विनती मेरी, लाज रखना मेरे गणपति, लाज रखना मेरे गणपति। आसन सहित चले आना गजानन, आसन सहित चले आना, आप भी आना संग रिद्धि सिद्धि लाना, आप भी आना संग रिद्धि सिद्धि लाना, आकर भोग लगाना गजानन, आसन सहित चले आना, आसन सहित चले आना गजानन, आसन सहित चले आना। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे। गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं, छोटे हैं, बड़े छोटे हैं। चलो बहिनी, सब जनी गायू बजायू, बड़ा नीक लाग। चलो भोग वोग लगाए दिए, चली अब। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बाझन को पुत्र देत निर्धन को माया। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लडुअन का भोग लगे संत करें सेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, मंगल मूर्ति मोरिया, मोरिया रे बप्पा मोरिया रे। बोलो गणेश भगवान की जय, माँ गौरा पार्वती जी की जय, भोलेनाथ की जय। दीदी, मराठी साड़ी तो पहिराइस के दादा, बहुत नीक लागत है। गजरा जरा लगाए के, बिंदिया उदिया लगाए के, एकदम गणेश जी के आगमन पे एकदम बढ़िया मराठी वाला महाराष्ट्र में जैसे सब तैयार होत ही ना, वैसे मेरवा एकदम पहिरे हो। बस वह बिचवा से जो है ना, ऐसे सड़िया हरियन से बढ़िया कह जाता, वह बाहर रह गया बस। बहुत शौक से जीजी ला हो गणेश जी के। सुनन बूढ़ा बहुत लड़त रही यही करती, लेकिन गणेश भगवान तोहरो दुख दूर करें। देखो बहिनी, जौन बोए हो तौन काटब, का करी। ईश्वर के प्रति आस्था तो हइये बा। यही नाते इतना बूढ़ा करकच की, इतना लड़ी, इतना उल्टा सीधा कहीं कहीं एक ठो तोहरे औलाद नाई बा। लेकिन अगर गणपति भगवान के सच्ची भक्ति होई तो हमें जरूर देइहैं, हमें पता बा, हमार जरूर सुनिहैं गणेश जी। भले बूढ़ा देखते ही हो, कहूँ पूजा पाठ में कहूँ किनराती नाई बाटी। वो तो कहे ना मन के कहन कि देखा ही है, सब भगवान से रूठे नाई चाहिए, लेकिन हमार बूढ़ा इतना तिकिया बाटी, दिन भर हमार बझिनिया बझिनिया नाव धराए हैं। अब भगवान हम्मन आए ठो औलाद दीन तो हम का करी? हम अपनी तरफ से कोशिश चारों तरफ से करत हई बहिनी, लेकिन का करी? चलो वही भगवान भक्ति में रमी रही थे, का करी? चिंता न करो ये जीजी, वही गणेश जी देखो वही है तोहरे गोदी में खेलिहैं। तू चिंता न करो जीजी, जितना भक्ति भाव से तू लागी रहत ही, हम देखित है। जीजी 4 बजे तू उठी जात हू, घर के काम देखत हू, बाकी हर चीज तू देखती रहत हू। बूढ़ा इतना भाई केहू के सास अगर इतना अति करी, केहू बर्दाश्त नहीं करी। लेकिन जीजी आप ऐस बाटू कि जौन इतना बर्दाश्त करती बाटू। कौनो बात नहीं बहिनी, कौनो बात नहीं। ईश्वर तुम्हें जरूर देइहैं, तोहार कामना जरूर पूर करिहैं, तोहार गोदी जरूर भरिहैं। ये हमार आशीर्वाद बा। तोरे लोग के आशीर्वाद और प्यार के हमें जरूरत बा। भगवान हमार साथ दिए, बाकी मनई के कुछ किहे नाई होए बा, हमें पता बा। मनई केहू के अच्छा नाई सोच सकत। हमरे देखत हो, सास हमार, यस हमार, मने हमरे हाथे का अगर उन्हें हम कुछो दे दी तो हमरे ऊपर विश्वास नाई करती। जैसे लागत है उन्हें हम काव दे देब, जहर दे देब। हमार सवेरे मुँह नाई देखती हमार सास, इतना हमें दुख दिहे बाटी, लेकिन अब का करी, आत्मा हमार रोवत है। ई का मजलिस भला होत बा? का चार जनी इकट्ठा भई के कान के आरती भाव भजन किहू, ओकरे बाद बैठ के पंचायत करती बाटिउ? का होत बा? चलो अपने अपने घरे जात जाओ। नहीं अम्मा, कौन पंचायत होत बा? सब जनी बैठ के दो टोक आपस सुख दुख बतुआत है, और कौन पंचायत करब? ठीक बा बहिनी, बिहान फिर आवत जायु। आई जीजी, आई। अबहीं बड़ा हंसी खुशी से बोलत रहू, बतुआत रहू, अब का मुँह लटकी है? हमें देखते तू सुलुग जात हियो। तोहार तो ऐसे हम मुँह नहीं देखा चाहिए। हमरे दोनों पतोहिन हमें उदहिन कुल का वंश, और तोहार तो देखे हमें तुहें देह हमार जल के आग हो जात। तोहार मुँह देख ली तो हमार दिन वो दिन अच्छा नहीं जात। हम तोहार सवेरे शकल नहीं देखा चाहिए कि तोहार मुँह देख ली। सवेरे हमरे सामने तो तू बिल्कुल नजर ना आया करो। हमरे सामने परई अस मुँह बनाए के ना खड़ी होवा करो। और काहे इतनी सजी संवरी बाटी माई, गहना गुरिया, गजरा फजरा, ये के लेके आवत तुम्हें करती? खाए खाए तो वैसे 2 कुंटल का बाटी। अम्मा, आखिर हमार कौन गलती बा, इतना हमरे ऊपर रिसी परी रहत ही? हम काव किए बाटी? दिन भर काम करी, 4 बजे हम उठी थे, दिन भर नाचत रही थे। अपन जौन भगवान में भाव भक्ति बा, वहू में अपन टाइम निकाल के करी थे। बाकी घर के काम में, को काम में पीछे रही थे। कौन एस पाप कइ दिए बाटी, इतना हम देखा नहीं चाहती? हमरे कुल के वंश दे दियो, वही हमें चाही। और वह जौने दिन होइ जाई, वही दिन तू हमरे लिए सुरेमन होइ जाबू। और नाई तब तक एका जान ले, तू हमरे लिए दुश्मन के समान बाटियो। बस तुहे घर में बर्दाश्त करते, यह कम नाई बा, एका जान ले बहुत बा। अम्मा, ई बताई दो, हमारे मन कौन गलती बा? हमार कौन गलती बा? हमरे हाथ में कुछ हुआ? हमरे हाथ में हो तो अब तक हम नहीं चाहित। आधी उमरिया हमार बीत गया, अभी तक हमार बाल बच्चा नहीं भगवान दिहिन, हमार नहीं शौक लागत। हाँ, सब अपन लइका खिलावत है, सब हंसत बोलत है, हम एक किनारे अकेले रिखिनियन किनारे पड़ी रहित है, हमें नीक लागत है? चली जाओ हमरे सामने, यहाँ बैठ के ड्रामा ना करो और आंसू ना टपकाओ बिना मतलब के। जाओ यहाँ से, जाओ अपन काम धंधा देखो। चली जल्दी जल्दी दादा बनाए बनाए दी, बनाए बनाए फिर संझा क आरती टाइम हो जात बा हमरे गणेश जी के। फिर सब हमार आए जइहें सखी सहेली, दो ठो भाव भजन करे गणेश जी भगवान के। गौरा मैया के प्यारे गणेश लालना, भोले बाबा के प्यारे गणेश लालना, गौरा मैया के प्यारे गणेश लालना। चल जल्दी जल्दी दादा कुल काम कैले, कुल रन बन परा बा। का बात है जीजी, बड़ी खुश बाटे तू तो। पता नहीं कहीं बहिनी, जब हम आए थे गणेश जी के लगा, जब अपने मंदिर में जहाँ स्थापित किए बाटी, तो हमारे इतना अंदर से मना खुश होत है, इतना खुश होत है कि यह मना कहते जैसे लागे त काव पाई गए। अरे जीजी, भगवान के कृपा बा तोहरे ऊपर ना, तबे तो तू इतना भगवान के प्रति आस्था राखत हियो, सबसे थोड़े तो ना हो पावत है। हाँ सही जीजी, सही कहत बाटी ललका। भगवान, हमें लागत है गणेश जी जल्दी ये तोहार कामना पूर करिहैं ये जीजी। का बा जीजी, कैसे मुड़िया लटकावत बाटू, का बा? कुछ तकलीफ बा? बहिनी, का जानी कैसे से देहिया चकराती है सब, पता नहीं का। अरे कैसे जीजी गिर परी दादा, अरे दादा, ये तो बेहोश हो गई जीजी। अरे जल्दी बूढ़ा बता, बुलाओ, बुलाओ दादा, ये तो कैसे से गिर पड़ती बाटी। अरे बाप रे, का बा जीजी, देहिया चकरात है तो गिर परी रहो दादा, एक। हाँ, का बा? अरे बहुत तेज हमरे चक्कर आवत बा, हमें चलो कहूँ बिस्तर पे लेटाई दियो। बहुत चकरात बा देहिया, तो लोग आरती वारती कैली हो, ना हमरे बूढ़ा के बुलाई दियो। अरे बहुत बहुत चक्कर आवत बा, का करी, बहुत चकरात बा देहिया, एकदम कब्जन नाई बा। ये अम्मा, ये अम्मा, रुको जीजी, हम बुलावत बाटी, बुलावत बाटी दादा अम्मा का। ए अम्मा, कहाँ बाटी? तनके हियाँ आओ तो, जीजी का तनके देखत ही, चक्कर आवत बा। डॉक्टर बुलाओ तो। कुछ नखरा किहे होइहैं, वहीं लाइके खटिया पर लाद दियो, बुलावत बाटी एक ठो डॉक्टर के। चलो ए जीजी, चलो, चलो लेट जाओ तो। हे गणेश भगवान, माफ करियो भोगनाथ। चलो लेटो ए जीजी। हमें लागत बा कुछ खुशखबरी बा। जीजी के भगवान सुन लीन गणेश भगवान। बोलो गणपति बप्पा मोरया।